एक काम न करी? का? ई 200 रुपये में तोहरे हम परिवार से दुबई में ना सेटल होइ जाई? का यार भैया, सेटलमेंट होइ पाओ, होइ जा यार। कहो भैया। हैं? यार, तोहार हम सामान छोड़ के भागे यार, तुमका खदेरबो ना भे यार। भैया देखा, हाँ। अबहीं खदेरी तो का हो ज्यादा, तू गाड़ी ले आ, हाँ। आगे निकल जाबे, खदेरब, थक जाब हम सब केहू। और फिर का बात है, तो अगर थोड़ा बहुत पकड़ित, हाँ। तो मान लिया, कतहूँ अरझत उरझत, तू गिर जाते, कुछ लाग बिग जाते यार, या तो मान लिया, मर उर जाते, पाप हमरे सबके चढ़त यार। बतिया तो सही कहता है यार, वैसे हमें का रखे है यार? अरे यार, माई बाप के फोटो रहन यार। हे भैया, हाँ? एका ले ला यार, गलती होइ गई भैया बाबू। चली। गाड़ी छोड़, गाड़ी छोड़। का हुआ हो? उतर, उतर गाड़ी से। तो यार, का महतारी बाप का फोटो है? पर का समझे यार तू हमका सब, हाँ? ऐसे उल्लू है। निकर, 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 निकर। भाई जय राम। जय राम, जय राम। आई दादा रे। और वो कैसे पैदल है? भाई, गाड़ी से रहे है गड़िया यार, छोड़ लेहेन, पता नहीं क्या। छोड़ लेहेन? हाँ। चिन्हे थे ना ओकर? अब यार, चिन्हते होए तो फिर बात ही ना अलग रही। अच्छा, चिन्हते ना रहे यार। असल में आए हैं जौन आटे कमाई के। हाँ। हम कहे चली, चली घूमी आई। ना, सही करे, घूमी आए ले। पानी वानी पीबे, पी के आए हैं? अरे यार, घरे से पी के चला यही रास्ता भर में यार, सब पसीना निकल गया कि। अच्छा, ए, पानी पिए के लाओ। और सब ठीक है? सब एकदम बढ़िया है भाई, गर्मी बहुत ज्यादा है। अरे गर्मी तो ये है भाई, ये देसी जुगाड़ है यहाँ पे। देना। अब तू सब भैया कूलर एसी उसी में रहत हो, हम जानते। अरे कूलर एसी में रही थे यार, लेकिन जो नी मजा ई देना, उ ना दई पाए। कूलर से शरीर पिराए लागत है। हाँ, एका लेकिन तनी ये डोलावे के पड़त है। हाँ, तो ई बगैर बिजली के चलत ना यार। हाँ। ओमा बिजली लागत है। हाँ, वो तो है। कहो। हाँ? ए, नहीं, दू जने तो यार हमारे गाड़ी चोराए रहे। अरे? ना, गाड़ी वाड़ी ना चोराए रहे हम सब। झूठ बोल रहा है ये? ना है। ये गाड़ी तोहरे है का? हाँ यार, या, जौन मून के रखे हैं, या। या। अरे बता, तो हम चोरी करते? ना, ना भैया, ना है। ए भैया, हाँ? यह इतना ना है। हाँ। ए भाई, कट्टा दताई के छोड़ लेन। अरे, तुम कट्टो धरे है का? ना भैया, उ बताई, हाँ। जौन ना, उ जौन प्लास्टिक वाली खरीदे रहा ना, उहे सब उ लीन लेके जात रहे ना, ढिसम ढिसम करत ना। अच्छा यार, तो प्लास्टिक वाली बंदूक से डरा जाते हैं। अरे, प्लास्टिक के ना यार, एकदम ओरिजिनल की तरह वो, क्यों चनपटी के दतवा थे यार। का कहत है? अरे ढिसुम ढिसुम वैसे ना, ऐसे ढिसके ढिसके करत जाए तो चनपटिया कहे दाता, कहता उतर गाड़ी छोड़। अब तू दोनों ये सुधर की ना, बहुत मारा बताई देत ही। के है ना दो जने? ये बड़े हैं ना, छोटे हैं। का बात करता है यार, यार लंबाई इनके बड़ी है और इनके छोटी है, तो कैसे बड़े और छोटे? असल में लंबाई में छोट है, हाँ। इनके नाम बड़े है। हाँ। हाँ, और ये लंबाई में बड़ा है, इनके नाम छोटे है। यार, तबो हम ना समझा था, ई कैसे? ये जानता है, लंबाई में छोट है, हाँ। इनके नाम बड़े है, ये हमरे छोटे चाचा के बड़ा बेटवा है, और ये जौन हाइट में बड़ा है, इनके नाम छोटे है, ये हमरे बड़ा दादा के छोट लड़किया है। हाँ? अबे कंफ्यूजन इहो ना खत्म होत। और ये जौन हाइट में छोट है, इनके नाम बड़े है, ये हमरे चाचा के बड़े बेटवा हैं। हाँ। ये छोटे शहर में बड़े मकान में रहत हैं। अच्छा। हाँ, अबे कंफ्यूजन इहो ना खत्म होत। ये बड़े शहर में छोटे मकान में रहत हैं। हे भाई, मकान उकान वाला मसला हमरे समझ में ना आए। एक काम कर, पनिया पियउबे कि बिस्कुटवा ऐसे धरल रह? दे यार पानी पी, तू सब बात हमार सुनत है। अब ये सब काम छोड़ दे, बताइ देत ही। हम जानत ना रहे, रिश्तेदार हैं ना। अरे रिश्तेदार तो यार का करबा, राह चलतू को जौन आटे तू यार छीन लेबा गाड़ी। ये तो कहा रिश्तेदार हैं, घरे आई गाड़ी पाई, ये ना दे, कौनो दिन तो सब टांग के चली जाबू जेल। एमो लावा खोल नहीं पावता है यार। भुखान है का यार? यार भैया, गर्मी ज्यादा है। गर्मी सही है। अरे तो यार, ये खिका ई कौन सहूर है रे? ऐसे हाथ में देखे हैं। तो भुखान है ना, एक ही खाए। कौनो बर्तन ना ला सकते तू? अरे यार, पैकेटिये दे दे, अपना खाए लेंगे। अरे यार, वही सब खा देंगे, बताओ तो पाए ना होए बाद में। अच्छा, तो दुनिया जौन बच गया, ओका अबहिने बचा लेता है। ये भैया जानता है, छोटे शहर में बड़े मकान में रहत हन भले, लेकिन पढ़े लिखे में हमका लागत हम कीचड़ है, इनका कोनो सभ्यता नाम की चीजे ही नहीं बा। कीचड़ ना, गदरो हैं। खात हन वैसनो एक ठिया सब रिश्तेदार, और सब छोड़े हन, मेहरा जात बाद में। तो बिस्कुट जान के छोड़ा जाता है, नहीं सब कहीं हा हा है, दुकान रहे न। लेकिन यार भैया, जौन चीज कहा था ना, कि हाँ, हाँ, वो कहा कि ना था, एक दे भाई। ले पनिया उठावा ना। ये कही आप। का लागे भैया ये? ये बुआ गाँव परिवार के हैं। अच्छा, मतलब भैये लागे। हाँ। एक बिस्कुट दे भैया। का सही? हाँ। घरे से खाना वाना खा के ना चला रहा का भैया? देखा यार भैया, मिले चाहत इतना रही इनकी ना यार, खाना पीना भूल गए। अच्छा। बहुत यार, लेकिन गर्मी पड़ गया यार वहाँ परदेश में। खाना यार खत्म हो गया है, खनवा खवाए देती। कौनो जरूरी ना है यार भैया, जानता। अच्छा। दिक्कत हो ना तो रहू लेब हम। ना ही रहे जिन, असल में केहू है ना बनावे वाले ना। अरे यार, तू वो कैसे खाते है? हम सब जाते, मतलब कि हुआँ समोसा वमोसा खा आई थे। यार, हम समोसा खवा दे ना यार। तो नहीं, हम सब स्पेशल बनवाई थे बस, हुआँ ज्यादा ना बनौते हैं। यार, स्पेशल तो आज हम ही तोरे सबके लिए। हमरे ताई समोसा बाटे, तू ना है। हैं? स्पेशल हमरे ताई समोसा है, तू ना है। समझ लौट जेबे घरे सही रहे यार, असल में खटियो कम है ना। भैया, अगर तू भुइयों में बिछा देबे ना, हम सोई ले। असल भैया, वही दिक्कत है, बिछाओ कथरी नहीं है। अरे यार भैया, पैरा हो, ओका पाल रहा भाई। लेकिन यार, धनो ना लगा इतना। अरे तो यार, साफ है, साफ कह दे भाई, चला जा। वो तो हम कहते रहे, समय से आप निकल जाए, नहीं ले लपेट होई यार, रास्ता में कुछ होए होए। और का, भलाई के जमाना ना रह गया है आजकल। जैसे तू से ना। अरे हम सब नहीं कही की। हाँ, कट्टा दतक ले ले। अरे यार, प्लास्टिक करान यार, कह दा हुआ का बे? पनिया और दी? बस प्लास्टिक के भाई तो रहन, लेकिन डरवा दे एकदम तो आदमी हिल जाए। तो ये समझ में मतलब कि खोट रहन है। अरे जब कबो देखे ना, का जाने प्लास्टिक के हुआ है, ऐसे के असली लिए दताई दे। चला ठीक है भैया, चलता है फिर, हाल चाल मिल गया। एक काम करा, हाँ। एक ले 200 रुपया, इनका दोनों जने का। हाँ। इनसे दई देहा मेला देखे का। हाँ। और तो और, हाँ। कपड़ो खरीद देहा दोनों जने का। और भाई देखा, मेला में बंदूक खरीदे आपकी ना, हाँ। तो भाई देखा, ओरिजिनल ना खरीदे। मेला में कहाँ ओरिजिनल मिले यार? अरे नाही भाई, चिड़िया मार वाली पकड़ा। 200 रुपया बहुत ही है, और हम जानता है, एक दिन ले आइए होटल बढ़िया, इनका से खवा दे। एक काम ना करी, ये 200 रुपया में तोहरे, हाँ। हम परिवार से दुबई में ना सेटल हो जाई। का यार भैया, सेटलमेंट होए पाओ, हो जा यार। 200 रुपया ले देख, 52 चीज गिना देता, होटल खिया दे, कपड़ा खरीद दे, यहाँ जाता के लात मार भगावे पड़ी। दे दे, यो ले जाए। ना है यार, नाराज का होता, जात है यार, भाई, चबिया गाड़ी। गाड़िया में लाग गया है। अच्छा, चल तो भैया, जय राम। जय राम, चला। ले ले, ले ले। बज रहा है। बिस्कुट खाए जाती हैं। बज रहा है, खाए के ना यार, सही से हमका लागत है। चला हटा, अब का हियाँ बैठे है? पैसवा जौन पाया। पैसवा हमका मिला है ना? हमका कहेन दे क्या, हमका सबका? कहे नहीं, भले कहेन देब ना ही ऐसे तो। चला ठीक है, पैसवा रख ले, कपड़ा खरीद दे हमका दू जने का। कपड़ा ना भाई, कुछ ना खरीद, 200 रुपये में कपड़ा आइए। 100 रुपये दे दो हमसे ना। यहाँ से खा ले। एको रुपये ना दे। नमस्ते भैया, अरे इनके चैनल में आप सबके स्वागत है। तो ये हमार दोस्त गूंगा हो गया है भैया। अरे इनके वीडियो के लाइक करिहें, शेयर करिहें और भैया चैनल सब्सक्राइब करे बोल। मार भाई तो एक घंटा गूंगा बतावे ही। बोला फिर, तुहिन बोला। तो भैया यार, वीडियो अच्छा लागो, लाइक कइ देहा, शेयर कइ देहा और एक ही प्यारा सा कमेंट कइ देहा। तो मिलब अगले वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, बाय बाय।